अरे दादा, हे भगवान, यह घर कै मनई गायब है, आय? कोई बोलत नाहीं है घरे। ओ दुलहिन, वो नाहीं है? कहाँ सब घरा भर चले गया दादा? हमका हुआँ दवाई छिड़के के रहा खेते मा। भैया हमरे गायब है, नाहीं भा, उनसे कहा रहा सबेरन कि भैया रे, दू ठो बाल्टी ले लिहो, आय, और लइके खेते चला आयो। वाह रे भगवान, ए द्वारिकानाथ, वाह, वाह रे घर के मनई, वाह रे घर के लीला, यह करम है, आय। कोई नाहीं बोलत है, सौदा परा होई हमरे है, हमरे है सौदा परा होई। हाँ, सबेरन बन जात है, खाए लेत है सब, और खाए के बाद में बस पहुड़ जात है। हाँ, ओढ़ ओढ़ साल, ओढ़ ओढ़ कमरा, पहुड़ो घर भर, पहुड़ो। ओ मुन्नी, बिटी वो नाहीं बोलती, मुन्नी हो, अरे घर में हिली आई तो खति कर डारब अब्बा। हाँ, बाल्टी ले आउ दुइ ठो, दुइ ठो बाल्टी ले आउ। यह निकरी, यह आई। दादा, कब से गोहराई थे तुमका? कब से गोहराई थे? का करत रही हो? आय? का करत रही हो? चुप्पा चली जाओ, चुप्पा। चुप्पा चली जाओ, बैठ पढ़ाओ जाए। हाँ, बैठ चुप्पा पढ़ाओ जाए। और पल्ला बंद कर ली हो। हाँ, ना ये रसोइया घर में एक्को रोटी ना रह जाई। हाँ, द्वारे कुकुर टहरत है। बंद कर लियो पल्ला, बंद कर लियो। एक्को द्वारे काम नाहीं करे घर के मनई। ई कौनो काम कर लिए। आहा, कौनो काम ना करिए। अकेले मरे जाई। ओ खेलावन भाई। करत करत मरे जाई, अकेले। खेलावन भाई। यह देखो। अरे ई नाहीं कि तई भर चले आवे खेते के तरफ। हाँ, चलो बप्पा कुछ कराए गया है। अरे बप्पा क्या है? का करत हो? का भैया? हाँ? काहे इतना परेशान हो? हाँ, अपन दिया गर्द किहे डारत हो दादा। परेशान काहे ना रही भैया, काहे ना रही परेशान? काल्हिन दवाई आई है, काल्हिन से दवाई धरे के खेतन छिड़के खातिर और दवाई धरी रहि गए। आज तनी भर सूर्यनारायण खुले है, तनी भर घाम निकरा है, आँख नाई है। घर के मनई का गलत कही तो कहो। ए, सुनो, ई तोहरन घर के गत नाई है, घर घर का यह कहानी है। घर के जे बुजुर्ग है, बूढ़ है, पुरनिया है, वो करत करत मरे जात है, जैसे तू मरा जात हो। पूत हमरे सबेरे से गायब, उनका नाई देखात है, उनका नाई देखात है। घरे आन है, घर आन है, पता लाग घरे नाई है। बाल्टी दू ठो उठावा है, अब चलित है, मशीन ले आन है, खेते में धयान है, चलित है, अब छिड़कित है। नीक सोचे है, नीक सोचे है। दवाई ना पड़ जाई तो एक बात जान लियो, गोहूँ खेत कुल खराब हो जाई है। का पैदा होई, का चुनिए घर भर। अरे भाई, हम तुहसे बताइत है, चाहे तबीयत खराब हुए, चाहे जूड़ी हुए हमरे, चाहे बुखार हुए हमरे, चाहे देही में पीरा हुए, भाई हो बैठित नाई है, कब्बो पहुड़ित नाई है। आए हो, का हमार खटिया पहुड़ा मन नाई कहत है? हैं? पसलहरा 5 बजे उठित है हम, 4:30-5 बजे, और जब से उठित है तब से दौड़ते रहित है। अरे तो ई तोहरे बस का अकेला नाई है कि अकेला पानी भर भर लई जइहो, टंकी भरिहो, फिर वहाँ दवाई डरिहो, पूरे खेत में छिड़किहो। तोहरे अकेल का मान नाई है। हाँ, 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 गलत नाई कहत हो, गलत नाई कहत हो, सही कहत हो। कुछ खाओ पियो भी नाई खाओ पियो? कौनो दिन 12 बजे, कौनो दिन 1 बजे, यह से पहले नाई खाइत है। ओ कनौलाल भैया, तुहसे कहित है। चाय पानी कुछ किया हो? भौजाई तोहरे है नाई, चली गई है नैहरे। कुछ उनके भतीज के तरफ लड़का बिटिया कुछ भगवान दीन ही, वही छट्ठी भरही रही। और जब से वही गई है, तब से ए भैया, ए कनौलाल, तब से हमार और गति है। वही कम से कम ई तो ध्यान रखत रही कि बुढ़ऊ हो दतुइन कइ लियो, बुढ़ऊ हो चाय तैयार ही, बुढ़ऊ हो भोजन तैयार है, खाई लियो। अब हम सब कुछ किहे जो फिट्टो रही तो घर से कोई निकल के यह नहीं कहे राजी है कि ओ बाबा चलो खाना तैयार है, चलो खाई लियो। ऐसा है, ऐसा है, सही कहत हो, गलत नहीं कहत हो। सब चाय नाश्ता किया, अपना पोट रहत है, 9-9 बजे चूल्हा बरत है। अतरे कतक तो खबरीलाल दुलहिन बहुत ठीक ही, सबेरन उठ जाई है, हम 7 बजे तक चाय पी लीत है। हाँ, तोहरा सबके आशीर्वाद से यहका जान लियो, हमार बड़ा नीक कटत है। हाँ। देखे है कहूँ हमरे पूतौ का? हम गलत नाई कही थे, पूत तोरे ऐसा ही खाली ड्राइवरी करत है। गाँव में मनई मनई नातेदारी रिश्तेदारी में टहरावे में बाझा है हो। करे दियो। ए भाई, ये ड्राइवरी करे, और हम दिन रात जर मर के खेती करी। जब से परदेस से आया है, एको दिन घर ही रुके? हमरा बस का ही नहीं है, अब नहीं है हमरे बस का। जाई भाई, छिड़क दे जाई, ले जाई। हाँ, हाँ। जाओ, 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 आराम आराम से, जौन करनी किहा हो तौन भोगो। ए, रुको, रुको, रुको हो, रुको, रुको, रुको। ऐसा ही कहाँ घूमत रहे हो? एक बात है, ये ऐसा ही जतना बढ़िया तू टहरे पावत हो। हाँ, फ्री चाय, फ्री समोसा, फ्री मटर। भाई, ये कैसे सवा जात हो लइके टहरावे, ते खवावत पियात होबे करी। हाँ, नहीं करो ड्राइवरी भैया, घर का सब काम धंधा छोड़ के तू टहराओ। हमसे अगर कोई कुछ कहत है, कहत है, "भैया चल के ई हमार काम कराई दियो," काका पता नहीं कौन मेरा आदत ही, तो हम मना नहीं कर पाई। आहो, गलत कही तो कहो कि तोरे बाप अकेले खाई ले है का? अकेला तो खाए ना ले है, तोरे दुल्हनू खात ही, तोरे लड़के बच्चे हैं, वही खात है। अरे तो कम से कम घर के मनई कामे आओ, जब फ्री रहो, कौनो काम धंधा ना रहे, तब कहूँ जाओ, कहूँ जाओ, कहूँ आओ। अरे अब उनका आदत, वह हमका लागत है तूका मिल गए, खाली हमार बुराई किहिन हुई है और कुछ ना बतवाने हुई है। जतनी देर बप्पा हमरे तूसे बतवाने हुई है, खाली हमार बुराई किहिन हुई है। ये का हम जानी थे, ये का जानी थे। एक बात जान लियो, बाप तोहरे जतरा कई डारी ने, उतरा जिंदगी में कई ना पाई हो। हाँ, कई ना पाई हो। हाँ, ये का जान लियो। अरे काका हमार, तोहरे बाती हमका माख नाई है, तू चाहे जौन कहो, चाहे जौन बोलो, लेकिन हे काका, यहो मानो, हम नाजायज नाई है। हमरा बात बुरा मान जइहो, हमार कुछ कई ना पाई हो तू। ये का जान लियो। जब कोई के हम कामे ना आइबे तो हमरे के कामे आई? बप्पा का लागत है नाजायज घूमत है। उनका अपन काम धंधा दिखात है और तू आंधर होई गयो। बहुत समझाई थे, बहुत कही थे कि बप्पा हो, रहे दियो, ना परेशान हो, बैठो, सब काम धीरे धीरे होई जाई, लेकिन नहीं। तोहार लड़के देखो, तोहार कवन गत करा। हाँ, सताए रहो, सताए रहो, जतना तू सताई हो, उतना ही तू भोगबो। लड़कन से हम मारे जाबा, यह कहा चाहत हो? मुँह पाथ डारा जाई तोहार, पाथ डारा जाई तोहार मुँह। अरे अब काका रहे दियो। हाँ, हाँ, बहुत बोले हो। जाओ, चाबी लगाओ, निकरो। हाँ, जाओ। मगनी के मोटरसाइकिल लिहे और बड़का मोटरसाइकिल वाला बना हो। अरे रहाई दियो काका, रहाई दियो। हाँ, आपन द्वारा ठाड़ रखत हो और दूसरे लिए दौड़ावत हो। जाओ, जाओ।